नंदनी, ए नंदनी, अरे बहरवा निकल दिन रे। ए नंदनिया, नंदनिया। अरे बिट्टी, लागत बाटे नदी गाड़ू इहूँ चला आन पी के, अब का करी? अरे मोरी माई, तो हमार बड़ी बेइज्जती होए। ए नंदनी, नंदनी। नदी गाड़ू है तो चला आन, कहे एक कुर्ती देवावे, कितना पैसा रहा? अरे नंदनी, कुर्ती क्या है रे, तेरे लिए तो महल बनवा दूंगा, महल। के पियाए तोहे महल बनवाए देबा? पी लेबा बहुत अड़बी चढ़ गया है, राजा हो जाए। अरे नंदनी, दोस्त मिल गए। दोस्त मिल गया। कौन जब ये पिए के रही? 70 वाली चढ़ गई नंदनी, 70 वाली चढ़ गई। 70 वाली चढ़ गई। कौन जब ये पिए के रही? अरे नंदनी, पीता हूँ तभी तो जीता हूँ। पीता हूँ तभी जीता हूँ। डायलॉग बहुत अच्छा अच्छा आवत बा। अरे नंदनी, बोल, आज तू कितनी अच्छी दिख रही है। सही हो जाला, तुम्हें एक लागत बाटे लाते मुँह का लतियावे, सही हो। अरे नंदनी, आज क्या माहौल है रे। इहाँ तक पिछिया चला आए। मेरा बेटा है ये। लड़के ना, दो लड़के हम ना खियाल बाटे। तू लड़के के बारे में टेंशन मत कर, मेरे लड़के के बारे में टेंशन मत ले बेटा। हमार लड़की से छुआ, हट जा। तेरी जब शादी होगी ना बेटा, बारात जहाज से जाएगी, जहाज से। जहाज से बारात जाए बाटे भाई। अरे, मेरी बेटी कहाँ गई? ढंगला ढंगला चाहे उतई होवा। सुन, मेरी तू रहा के लिए खियाल करे, जाओ हर। मेरी बेटी की जब शादी पड़ेगी ना, हाँ, तबे नइहरे में बेटी शादी पड़े तोहरे। तो चारों तरफ लाइट ही लाइट दिखाई देगी, लाइट ही लाइट। केथरा के, मोमबत्ती के? नहीं। हाँ। हर जगह दिखाई देगा, हर जगह फेशियल, फेशियल। फेशियल, हाँ। भाई। हर जगह ऐसी ऐसी लाइट दिखाई देगी ना, तो समझ नहीं पाएगी डार्लिंग। तोहर डायलॉग बहुत सुने हैं, यही हाथे गोड़े चला जा मनई में, जौने रास्ता से आई है। अरे साइकिल फाइकिल लेके। मरवाएगी का तू? ए, चला जा बस, ये सही ब्याह। नहीं जाऊंगा नंदनी। का बोली? अब तो कुल बेच बाच के पीने आवत हा, जौन छूटे छटा रहा, अब का बेच के पीबे? अरे नंदनी, तू टेंशन मत ले। नाहीं, टेंशन ना ले। अभी टेंशन मत ले। घरे कुर्सी से हमरे मिलाई देत बाटे। अभी तो ये सब बाकी है। अबे हमारी ये कुल पीबे बेच के? अरे नंदनी। ये कुल बेचबा है जहाजिया है? हाँ, कंगन कहाँ गया तेरा? कंगन ले है। इसका हिसाब करके आया था, हिसाब करके आया था। हाँ। बोल रहा था 20,000 मिलेगा तेरे को। अरे, अच्छा। 20,000 मिलेगा। ये करते पे लाइट लागे है, तब तो तेरे को इतनी जहाजी बारात आए जाए। अरे नहीं, नहीं, उसका टेंशन तो ना ले। 20,000 के हो गए, 2 साल चलेगा। अच्छा। तब तक ये तेरी क्या कनफूल है, इसको भी बेच दूंगा। अच्छा। 1 साल बाद। तोहार डायलॉगवा सुन के बहुत निक लागत है, मना कहत ना हो चीज है। ई हाथे गोड़े मनई के नहीं चला जा, ना तो पिटवाए देब हम। मेरे भी पावर है, कौन साला है रे बीच में? पावर तो है। कौन साला है? ये पिए के पावर बा। देख, देख, ताकत है, ताकत है, झटक के देख ले। धक्का, धक्का, झटक के देख ले मेरे को, देख, धक्का लगा देखता हूँ। ये बाटा है, पावर बा। देख। एक तो झगड़ा मनई आई है। नहीं? हाँ, बोला, कुछ एक बात बताई। हाँ। ये जब 70 वाला चढ़ा लेता हूँ नंदनी ना, कुछ हो ना हो, लेकिन नींद बड़ी फ्रेश आती है नंदनी, नींद बड़ी फ्रेश। लगाए गई, नींद फ्रेश आवत है। बॉडी में ताकत है, ताकत। तेरे को देख। टिटिहरी बटवाई। अरे नंदनी, तू ऐसे धक्का देगी? बटवाई की है। तोरे बॉडी में ताकत बा ना, कहाँ जा सकती है? अरे तू मार रही है, यही सब देख के लगता है मेरी, अरे मेरी माई रे माई। अब मेरी बेटी भी बड़ी होके मारेगी। सब 5 लाख रुपए मिलेंगे। मेरा सपना बेटा साकार नहीं करोगे। जाना, जा फर्क नींद लगा, उपाय मैं फिर कहता। 70 वाला चढ़ा लेता हूँ नंदनी, नींद बड़ी फ्रेश आती है। अरे जा, जा बेशर्मी। नंदनी, नंदनी, नींद इनके निगाह। एक बात और बोल दूं, विश्वास करेगी? हाँ, बोला तो डायलॉग बहुत बढ़िया लागल ना, काहे ना सुना? तेरे को हार बनवाने वाला हूँ, हार। हार कब बेचबा? नंदनी, एक निकलता रहेगा, एक आता रहेगा। अच्छा। हाँ। और नंदिनी मेरी कपड़ोई देख ले, एक बार नहीं है, मेरी पैसा वाला हूँ। पैसा वाला? हाँ। अरे जा रो बाबू। हाँ, पैसा वाला हूँ। बेटा, मेरा सपना साकार करोगे? मार, मार बेटी, मार, मार ऊंचा। अरे। मार, मार चंडा, भाग गई। मार चंडा। नहीं बेटा। मार, यहाँ तो गोड़ चला जाए अपने घरे। आई तोरे मामा के घरे ना, मार। नहीं बेटा, ऐसा सब नहीं। मारो बाबू, मारो, मारो। तू मेरा प्यारा बेटा है, लाडला है। मार तू नदी गाड़ू, भगता ही भागत भागते। नहीं बेटा, ऐसा नहीं करो। आज के बाद ये सब जो है ना, चला जाएगा। कहाँ? चला जाएगा। 2 साल वैलिडिटी अपना बढ़ाऊंगा। हाँ। 2 साल वैलिडिटी बढ़ जाएगी। 2 साल अबे मतलब और पी जा। अरे नन्हे, तू कितनी समझदार है, तू बड़ी हो जा, बड़ी हो जा। अबे हम और बड़ी हो गए। हाँ। रोज खाए नहीं आवत था, हमका बड़ी हो गई है। नंदिनी, चल, चल जाता हूँ, तू भगा रही है, दरवाजा बंद कर ले। हाँ, जा, मैं जा रहा हूँ, लेकिन अब कबू नहीं आऊंगा। हाँ।